मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अलबेली, चली आई मैं अकेली बीकानेर से। मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अलबेली, चली आई मैं अकेली बीकानेर से। ओ दरोगा बाबू बोलो, जरा दरवाजा तो खोलो, खड़ी हूँ मैं दरवाजे पे बड़ी देर से। मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अलबेली, चली आई मैं अकेली बीकानेर से। मैं बागों से चुन चुन के लाई चंपा की कलियाँ, ये कलियाँ बिछा के मैं सजा दूँ तेरी गलियाँ। ओ अखियाँ मिला मेरी अखियों से, ओ मैं चंपा की रानी, मैं बहारों की सहेली। मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अलबेली, चली आई मैं अकेली बीकानेर से। ओ दरोगा बाबू बोलो, जरा दरवाजा तो खोलो, खड़ी हूँ मैं दरवाजे पे बड़ी देर से। भैया बहिनिन के यहाँ नए साल के हार्दिक शुभकामनाएं मोटका जिज्जी के तरफ से। और नया साल 2023 आप सबके जीवन में खुशी, हर्षोल्लास के साथ आवे, पूरा साल बढ़िया शुभ शुभ बीते। ये दुआ के साथ मोटका जिज्जी के आप सब लोगन के यहाँ नमस्कार। अरे बड़की अम्मा, अरे तू तो लता मंगेशकर बन गई है, तू कितना बढ़िया गावे लागत छू कहूँ कहूँ। हाँ, गाइत तो है, तो कलुठनिया, गाइत तो है गाना, तोरे बाप के का जात है रे? आई गे मरहिया, तू हमार दिमाग ना खराब कीन कर। हम जब गावा वावा करी तो टोका ना कर, नहीं तो कौनो दिन तहार चुतरवा लाल कइ देब हम। अरे का बड़की अम्मा, अरे तू हमार चुतरवा काहे लाल कइ देब? हम तो तोहार तारीफ करे लागित है। हमें गनवा जान पड़त है कि तू बढ़िया गावत हो। अब और गाँव वाले तो तुका नाहीं तारीफ करत हैं। हम तो तारीफ करी थे तो तू हमें गुस्साए लागत हो जब होते तब। ई नाहीं ठीक है। तू हमार तारीफ ना कीन कर रे, तहार तारीफ हमें काटत है, हमें नीक नाहीं लागत है तनिको। अच्छा बड़की अम्मा, सुबेरे से ही फूल के बगीचा रखावत हो, तोरे भूख प्यास नाहीं लागत है? खाना वाना खाए गयो घरे कि अभी नाहीं गयो? ना गयो हो तो लाओ कुछ देर हम देखा करी, जाओ खाना वाना खाए आओ तब आओ। जानित है तोहरे घर सुसियार लड़का कहूँ नाहीं है। अब्बे हम चली जाई खाना खाए तो तू सगरी हियाँ फूल निकियाए डारो, अब आवे मालिक हम्मे लड़े हैं। वारे हुसियार, कलुठे नहीं कहे। अच्छा जाओ तू अठन से घरे अपने। तू बड़की अम्मा हर बात के उल्टा मतलब निकाले लागत हो। अरे अच्छा तुका नाहीं जाए के है तो कहा तो तोहरे घर से हम खाना ले आई, तू हिये खाई लो। हम तो तोरे भलाई लिए सोची थे, तू जब होते तब हमें जौन है दुरियावा करत हो। जा भाग रे भाग अठन से ना, खाना लावे कहत है। अबे खाना जाओ घर से तू लावे जइहो, ओकरे ने का गबड़ देउ तू खाना में हमरे तब? मिर्चा उर्चा नमक वमक सैगर भर देउ, हम खाई तो यहाँ परेशान होई है। तहार विश्वास नाहीं है हमें। चपरू नहीं कहे, आवत है यहाँ हमें चिढ़ावत है, बे बे खाना खाई लो, ये खाई लो, चिढ़ाए चिढ़ाए हमें बिल्कुल पागल किया डारत हो। बड़की अम्मा, हम आए ना तनी सा हमें फूल के काम रहा। अब काल नवा साल लाग जाई, तो हमें जौन है अपने दोस्तन के यहाँ गुलदस्ता बनाए के देखे। अरे जौन तू बनाए हथवा में यहाँ लिहे हो, यही की तो दे दो हमें। बहुत नीक लागत है बड़की अम्मा, ये वाला हमें दे दो, लाओ। यहाँ आए हैं करे ठो, ई गुलदस्ता ई मुँह इनका है। हाय रे दादा, ई गुलदस्ता हम दे देबे, हम ई गुलदस्ता ना देबे रे। हरामी के रे नहीं कई गुलदस्ता हमार मांगत है, भाग यहाँ से ना। 2 घंटा लाग है गुलदस्ता बनावत हमें। आई हम तुहैं दे देबे रे, ई उन मालिक का अपने देबे गुलदस्तवा। हे मोर बड़की अम्मा, या हम 10 रुपया धरे हन, और ई पाएन ना खर्चा, लेकिन हम खर्चा ना करबे, ई 10 रुपया तू हमसे ले लो, और हमें ये जौन है गुलदस्ता दे दो, तू दोसर बनाए लिहो। अबहीं तो वह संझा कहीं आई है आने गुलदस्तवा। या आवा है, हमें लालच देत है 10 रुपया के। बताओ इनका हम गुलदस्तवा दे दी, 2 घंटा लाग है बनावे में यहाँ, और 10 रुपया के लालच देत है हमें, ई हमें दे दो। वारे कुलुठवा, वारे कोयलवा, तू आए गुलदस्ता आने 10 रुपया, तू अठइन से चले जाओ। अच्छा बड़की अम्मा, अगर तू गुलदस्ता नहीं देतू तो एक काम करो, तनी सा हमें जौन है दो चार थोड़े पाँच थोड़े फूले हम तोड़ ले। अतना तो मनाही ना करो, चार पाँच ठो फूल तोड़ ले, एक एक ठो हम दे देबे अपने दोस्तन के यहाँ। मालिक के हुकुम है कि एक्को फूल कोई तूरे न दिहो। अब हम भैया फूल तो न तूरे देबे, तू चुपचाप हियाँ से लौट जाओ, नहीं तो हमें डंडा न मजबूर करो उठावे के यहाँ। अच्छा ठीक है, तू एक्को बात नहीं मानत हू, ना हमें फूल तूरे देत हू, ना गुलदस्ता देत हू, कुछ एक्को बात नहीं मानू। ठीक है, यह के सजा तुका अब्बे हम भोगाई थे। रुकी रहो तू, हम अकेल मांगे ना, अब्बे हम आई थे चार छह लौंडन का बटोर के, अब कम से कम 1 किलो फूल तोड़ लेके जाबे, 100-150 फूल टूटी तोहार। ठीक है, अब तो हम जाई थे, ये चाहे कुछ नहीं, लेकिन तू बचाए पाओ तो बचाए लिहो। ज्यादा हमें धमकी उमकी ना दिहे, तू अठन से भाग जा, ना मैं डंडा धरे हन, अब्बे उठाए तो तोहार चूतर भर लाल कइ देब। ज्यादा हमें धमकी ना दिहे। करो, जाओ ठीक है। जाइत है, तुका दयू से चले जाए, उखड़ परो, तू मर जाओ यही, फिर हिये तुहार कबर बन जाए। जाइत है। रुक रे हरामजादे, रुक, रुक, तनी हमें बिरावत है, तू कोढ़ी नहीं का मरा जात हो। तू रुको, तनी लाल कइ दी तहार चूतर, तब जाओ तू मरत हो। रुक। देखत हो भैया बहिनी, कतना कलुआ तपत है, ये हरामी लौंडा। हमरे गाँव में यहाँ कोई नाई है, जतना ई हरामी है। आज नवा नवा सब कीड़ा फटकीड़ा आइ गए हैं, एमा फुलवा में लाग गए, सब खराब किहे देत हैं। मालिक से कहि दी, एमा दवाई छिड़कवाइ दे, बढ़िया रहे फुलवा, नहीं तो सब खराब होइ जाई फुलवा हमार। चुप्पे रहो, चुप्पे रहो, बुढ़िया बाहर खड़ी ही, चुप्पे बाहर बेचते ही आए। अब चुप्पे चुप्पे धीरे धीरे तूर लीन जाए, ताकि जान न पावे। तनको आवाज करिहो अगर, तो जान जाई, समझो? और जान जाई तो कुछ पइहो ना एको फूल वूल। अब डंडा धरे ही, तुरंते डंडा उठाई और सबका मारे लागी। अब मारू ना पाई तो खेद ली तो कहाँ पावा जाई फुलवा, भागे परी। तो चुप्पे रहो, धीरे धीरे तूर लीन जाए। कलुआ रे, कहाँ से तूरी बे? हमरे तो समझे में नहीं आवत है, कौन वाला फुलवा तूरा जाए रे? तू सार फिर बोलेो, तुसे कहना कि बोलेो ना, चुप्पे रहो, खाली मुंह बंद रखो, खाली काम कर लो, बस निकल चलो। अब बोलेो ना, मुंह बंद रखो एकदम, सब लोग सट। अरे यार, यह देखो, हम गुलाब के फूल हमें बढ़िया लागत है, और गुलाबो के तूरन हो, कितना महकत है। हाँ यार, हमहू गुलाब के तूरन है, बहुत बढ़िया सुगंध लागत है कि कितना महक है के अंदर। तुहसे सालो कहन ना कि आवाज ना करो, चुप्पे रहो। महकी तो है ये फूल हो तब, कौन गंधाई? चुप्पे चुप्पे तूरो। लागत है कोनो के आवाज आवत है। ई कवन हमरे फुलवरिया में यहाँ घुसी आए हैं? आवा तो नाई है फिर कलुआ। अरे दादा, ई तो सब तूरे लेत है सार फुलवा। ओए रे दादा, कहीं कहीं गवाई सार तो नहीं किहिस रे दादा। बुढ़िया रे, देख लिहे तो का कइले है? हमार कुछ ना कह पाई, हम तुसे का कहा रहा? पहले हम तो हाथ जोड़ के तुसे मांगेन, बड़की अम्मा कहन, लेकिन तू नाई, तू हमें समझो, और एक फूल तक नाई तूरे दिहो, तो हम वही काम किहन। अब हमरे साथे सब हमार दोस्त लोग लेके जइहें फूल तोहरे यहाँ से, जौन करे खो तुम कइ लियो। तूर लियो है फुलवा, तीनों जने मरे है, त कई बुढ़िया बुढ़िया करत हो हरामी, मरिया जात हो, रुक जाओ उठाई डंडा, तब बताई तुम्हें। हे यार, कहूँ सही ना डंडा उंडा उठा ले, त कई मारे के शुरू कर दे। तू लोग यार फोकट में परेशान हो, हम जानी थे बुढ़िया दौड़ नाहीं पावत ही, हमसे लोगन से तेज थोड़े दौड़ पाई। अब तू लोग फोकट परेशान हो, डंडा उठाई कैसे भाग लीन जाई, अब कहाँ ठौर रही कि जो उन्हें पकड़ ले। परेशान ना हो और तैयारी रखो, बस जैसे डंडा उठाओ तैसे भाग लीन जाई। आओ, काहे भागे लागे हो? आओ, थोड़े फुलवा और लिया जाओ, तू ले जाओ फुलवा, आओ, लौट आओ। जाई थे रे बुढ़िया, जाई थे, लेकिन तू सोचत हिस कि बचाए लेबे, लेकिन बचाए ना पइहे, हम लोग फिर से आवा जाई। अब तू का सोचत ही बुढ़ा कि जौन है हम लोग छोड़ देबे? अब तू कब तक रखई हो? हम लोग रोज अइबे रोज, और तू बचाए पाओ तो बचाए लिहो। देखियो भैया, कितना हरामी लौंडा है, परेशान किए है। जाई तो कुरेठवा के अम्मा से कही थे शिकायत आज, वही चाहे कहे तो मान जाए, ना ई बहुत हरामी होइगा है, मैं चिढ़ाए चिढ़ाए भागत है।